सूरज, खड़ा हुआ, बतावा, कौन गाड़ी है जौन बिजली से चलत है? रेलगाड़ी, रेलगाड़ी। मैडम जी, बैलगाड़ी। मैडम जी, जेड बनाए है, जैसे गाँव चकबंदी आइ रहा है। फालतू ना बोलत जा, मैडम हम ही कि तू सब है? अरे मैडम जी, मैडम हो, हमहू जानते ही, तो हमका से काम घास ना पढ़ावा। चुप, पहले खड़ा हो। देखा मैडम जी, लिखे आप हैं, मिटावे आप हैं, हम ना मिटाउब। टोपा लगाए के चला है बाटे ने, एक अक्षर पढ़े लिखे के नहीं। बैठ जा, खड़ा हो, पहले खड़ा हो, बैठ जा। अच्छा, खड़ा हो जा। एक बात बताई मैडम जी, हमार नाम काटा रजिस्टर निकाल के, हम पढ़ ना पाउब। इतना उठा बैठी तो हमार महतारी बाप ना कराए रहन। अच्छा, सब बात छोड़ा, जाए के अखिलेश और रमेश का लिया के आवा, पढ़े ना आए बाटे ना आज। चाहे जाओ, छिदाई के लेके आया उनका। का मैडम जी, हम आई नहीं, हमरे घरे झगड़ा भया है। तोका हम भेजत ही ना, जा लिए के आवा बस, घरे से ना मतलब बा। आ, त अकेले हमसे थोड़ी चलाइहैं। चारों जने जा। ए, एक काम करबे, तेनन तीनों जा, हम बैठ के देखत हई, मैडम के लगे रहे के चाहिए बतलाऊ वाला केउ ना। नाहीं, हमसे बतला के जरूरत ना बा, जा लिए के आवा उनका बस। चला हो। चाहे जैसे लिए के आया उनका। बस्तो ले जाए मैडम? नाहीं, बस्तो यहीं रखे जा। दादा, कहाँ गए तोहरे अखिलेश और रमेश? पढ़ाए गा हाँ। कहो, पढ़ाए गा हाँ? स्कूल में तो ना रहने। तब कहाँ? चला हेरी त बताई। इस यार पता ना कै बजत है, कितना देर बैठे हुए। अरे देख ली समैया। देखा जल्दी, कितना देखबे। हमू का गोड़वा। 1 बज के 1 मिनट होत है। सही? हाँ। तब यार, यहाँ पे बहुत देर बैठे होई ना। हाँ। अरे तो काम हम तुहू पूरा कैला अपन। कलमिये नाहीं ना यार। यही में ना कहे घरे काम पूरा कैले कर, पढ़ लिख लेगा, लेकिन तू तुहिन कौन पूरा कैली ना? तोरे दादा के जमीनिया का ही पूरा करत है? कतो अरहरी खेते में पूरा करबे, कतो पियरा खेते में। करत तो ही, बतावा ता भाई, मैडम जी मरती स्कूल में चली तो। तो यहीं कितना देर बैठबे अबे? अभी पूर कर लेते ही, 4 बजे छुट्टी होई, सीना तान पहुँच जाए होई घरे, बबुओ न सक पे इहे कहत यहाँ इन्हन पढ़े गए रहन। ऐसे जौन कमो पूरा करे है का बाबू के देखउबे का? मैडम जी के सैनिया के करे, अपने हाथे सैनियो यद बनावा। कल दिखाई देब ना। कल दिखाई देब, कल तो मारे जाबे स्कूलवा में। बहाना कर लेब मैडम जी से। चला, बहाना करते ना भाई। तनी आराम आराम बोला कर, नहीं कि सुन यहीं आरी बगल ना तो फिर जान ला पकड़ जाए हो सकते हैं। कहाँ के हियाँ सुनाया है? पियरवा खेतवा में। चली गोली खेला जाए का यार? आवा चला, उहे तो हियाँ कितना देर बैठबे अब हियाँ। चला चुराए, चला चुराए के। थकाई लाग गए भाई, पता नहीं उन्हन दुइनो कहाँ बाटेन। आओ चले स्कूले भाई, आप टाइम न खराब करा जाए। क्यों ना, ना आवा। बोग्गा खेलबे कटिंगा? कटिंगा होए, वहाँ बोग्गा ना लागत। चला खिंचावा। मीगा। गा रहे, बेईमानी जिन करा, ए मुलावा। बोलबे? आगे से आवा ये। ए। ये आई है। अग्गी। दो ठीक है, हमारा तो है। अरे तो मारता है तो का करी? बेईमानी ना कर, पहले जा फिर से मारा एक खौरे से। हथवा में जौन लीन है सब मार दे वहीं से। चल हट। एक ऐती ना चल, अभी जगह ना सही। ओ ऐती जा। बहुत ज्यादा नहीं ना पढ़ावा करा, समझे नहीं, इधर उधर करे आ। जा बोला अच्छा जल्दी। अग्गी आवा। रुका रहा, होई गया। दे तू चला। उहे कहती रहा। जोने में लागे लग गया। का भा बे? अरे दुइनो गोली खेलता हाँ। हम जाने सारे कीड़ा देख ले हाँ। अरे अच्छा मारा, दो जने जाओ, ये आवा, हम दो जने एक ही जात है। इहे आवा बिच्ची। तो आज पढ़े ना गए तुम दू जने का? चला तोका मैडम बुलाए हैं। छोड़ दे, ए, सही से ना तो का गोली मार भाई, गोल्ला निकल के। ए, हमरा भाई छोड़ देना, फुद्दी ना फोड़ डाल, समझे? जब बोल चाल ना, तब का आया हमका पकड़, छोड़ दे आप। ए, रुक जा ना, हम मटर रखा बताई, हरा। ज्यादा तड़फड़ा ना, चला मैडम जी बुलाए हैं। अरे हम पढ़े ना आई, हम मटर रखा दे, कौआ चूल्हा था। हाँ। छोड़ दे। भागत है? हट गया ना। कहाँ भागत है? छोड़ दे, नहीं तो का गोली मारो, वहीं गोल्ला निकल के बता देते ही। चला हुआ मैडम। छोड़ा बस्तवा, ले जेबे के नाही बहुत। ले भैया, ले। छोड़ा, चल तही, चाहत ही। चल। चल जल्दी चल। तू सब ज्यादा मन से झगड़ा भा है, तबो बाबा से पकड़े। अरे झगड़ा भा है, घरे भा है। मूड जिन खराब करे, उतार दे, चलत ही, हाँ, पढ़े। हमका छोड़ देना, एक के बोरका मारब, जान लगा दे, मुँह फूट गया, हम बता देत ही। अरे चला, हुआँ घर से निकला हा, पढ़ाई बहाने, हियाँ गोली। हट गया, बहुत कई दिन तो। क्या हट गया, क्या तड़फड़ात गया? हट गया, पहुँच गया ही, मूड जिन खराब। मलिंगा बेटवा है, होश में रहा करा। नमस्ते मैडम जी। कहाँ रहे तू दू जने? मैडम जी, औ दिन तो रहे पड़े हम दोनों जने। मैडम जी झूठ बोलता है, हुआँ बैठ के गोली खेलत रहेन है। हाथ रोपा दू जने। मैडम जी, हाथ अबे साफ ना धोए पड़े। अरे तो कहीं प्रसाद ना दे जाती है। रोपबे कि नहीं? भाई आगे हमेशा रहत है, आपे ले लेना। हाँ, जाना कौनो नीक चीज आटे ले लिए। बस मैडम जी। काम पूरा बा कि नहीं? काम तो ना पूरा मैडम जी। मुर्गा बना। मैडम जी, मुर्गा तो बनावत हूँ, एग्जाम में अंडा खुद देत हूँ। बहुत का बदनी आवत है। मैडम जी, मुर्गा न बन पाऊ, कहत बकरी बन जाई। बना, कुछ भी बना। तू रोपा। ता काम पूरा बा कि नहीं? मैडम जी, आहे थोड़ की बाकी है। गोली खेल फुर्सत न पाइए तो काम पूरा करिहे। बना मुर्गा। मैडम जी, काने तक हाथ ना पहुँचत माए। काने तक हाथ ना, कान पकड़ के उठा बैठा। हमार ना है। का मलेंगे बेटो, तू लखा था, मैडम जी देख लें का। बस करा। कहाँ टूर चलेगा का मैडम जी, बस करेगा? नाही, टूर पे ना जाओ, बैठा। अच्छा। उठ जा। तू सब इतना देर लगा दे, कैसे आवे में? मैडम जी, सबसे पहले इनके घरे गए हम, तो इनके बाबू कहन कि तो स्कूल गा हा, तो हमसे हेरे निकल गए। जब हेरत हेरत थक गए ना, तो अंत में वही मुर्दाही, ठीक से रहा, बता देत ही। गई के। मैडम जी, वही मुर्दाही बगिया के लगे जौन खेत आहे ना, वहीं ऐसे गोली खेलत रहे। रमेश, खड़ा हुआ, बताओ, 26 जनवरी का भा रहा? मैडम जी, पिछली बार तो वह एक एक दुनिया बूंदी मिला रहा। बूंदी की बात ना करते ही हम, का भा रहा 26 जनवरी का? का भा रहा हो? वो मैडम जी, संविधान लागू भा रहन। बच्चा चालाक बाई। क्या मलिंगा के बेटवा का आवाज ज्यादा? तू फालतू ना बोला, बता देता ही। बैठी मैडम जी। बैठ जा। अखिलेश, खड़ा हुआ। हाँ मैडम जी। अपन नंबर बतावा। मैडम जी, नंबर तो ना मिल पाए, हम पहले से कोई प्यार करे थे। हम मोबाइल नंबर ना मांगत ही, रोल नंबर पूछत ही। 21। बैठ जा। अच्छा, वो एक पढ़ावा। ए। ए। बे। बे। चुप रहा। मैडम जी, देख ला इनका। ई बी ए की बे आ? B. B. C D. C D. अब की एलईडी पढ़ दे। मैडम जी, पढ़ावत है, पढ़त नाहीं ना सब। तो एक एक ही पढ़ा मा, सी, डी, एस पढ़ावा। अब एक लगन लगे ना, साथ ले लेते, एक तो निपटाए देते ही। हाँ, एकदम खानो खा ले करा, पनियो पी ले करा। चला ठीक है। ई। ई। F. F. जी। जी। एच। एच। आई। आई। लव। लव। ई लव का बा? ई जे के कहाँ गा? इनसे माँ विवाद चलता है बहुत। तो एमे पढ़बो ना करबे अच्छरो? हाँ, तो यही मैटर में विवाद चलता है, इन्हें करना पड़ता है जे के से। चल अच्छा बैठा। तू खड़ा हो, पढ़ावा आवे का। ध्यान से सुनत जाबे, सबसे सुनब हम। ए। ए। B. B. C. C. D. D. ई। ई। एच। एच। आई। आई। सुना पहले, ई दोनों कहाँ गा? मैडम, जी एफ ना आया है ना। तो ना बने तो पढ़बे ना करबे। एफ। एफ। जी। जी। एच। एच। आई। आई। जे। जे। के। के। एल। बस करा। चला बैठा। चला तू सुनावा, खड़ा हुआ। Z. Z. Y. Y. X. X. W. सीधा पढ़ावा जात कि उल्टा पढ़ावा जात है? मैडम जी, हमका सीधा ना आवत, उल्टा आवत। लागत बा उल्टा पैदा भा बाट्या। चला बैठा। तो इनके बाबुए बताइए। तोका ज्यादा पता रहत ना? सूरज, खड़ा हुआ, बतावा, कौन गाड़ी है जौन बिजली से चलत है? रेलगाड़ी। मैडम जी, बैलगाड़ी। बैलगाड़ी होत कि रेलगाड़ी होत है? यह नहीं बताए हैं। अपने दिमाग से ना बता सकते, उनके बताए बतउबे तू। बैठ जा। मैडम जी, चोन्हरो के पूछा कुछ। ओ, एबीसीडी उल्टा पढ़ावत बाटेन। का बा मैडम जी, एबीसीडी? मलिंगा के बेटवा, बीचे में ना बोला करा तू, समझे ना? मैडम जी जो पढ़ावती, सही पढ़ावती यहाँ। अरे, तोहार टोपा उल्टिन जे। हाँ, तो का तू और कुछ पहरे है का? प्रेम से पूछ ले मैडम जी। प्रेम, बता, 77, 78, 69 में कौन बड़ा? मैडम जी, 69 बड़ा। बहुत ज्यादा ही कर पड़ते, बताओ कौन बड़ा होता है? मैडम जी, होत है बड़ा 77। तो और पागल है। का बा? 78 बड़ा होता है कि 77? हाँ, तो एक माइनस कर दे तो का बा, बताओ, बताओ। कौनो मतलब ना, ना, उसे विवाद चलता है उसे। 32 दाँत दिखा दइए, बस होइ जाए। 31 है, एक मकोड़ा खा चुका है। गुड़ चुरा चुरा के मकोड़ा खाबे करे। घरे के भेद हियाँ ना बोला करा ढेर, समझे कि नहीं? चिल्ला जिन अच्छा। जैसे हम अपना का कहती, बैठे में लग जाए भैया, फेविकोल चिपकाओ जाए, पिसान चिपकाओ जाए, कुकुर आज पिसान चाट ले, मुट्ठी उड़ गई फिर। अरे का करी, चपका ले। यो, यो, कह के। चल, अच्छा, बस कर, जा, छुट्टी होइ गई, जा, जा, दिमाग खराब करके रख दे बाटे। छुट्टी, चलो खेला जाए हो, गत्तड़ी। जाए मैडम जी? हाँ, जा। चला बैट और गेंदा लइके उसरा मैच खेला जाए। ठीक है। बहुत ज्यादा तू बनते हैं। वाह, वाह। बोले भी आ गया, वाह, वाह। थोड़ा मार। वाह, वाह। भाग, भाग, भाग। रोक, रोक, रोक।